खाना बनाई हम। हाँ बहिनी, इसे रहे कौनो फायदा नइहरिया मइहाँ, इसे अच्छा चली जाई अपने ससुरिया, अपन रही जाए। हम तो आयन कहन कि चला अपन जौन है कि 5-6 महीना हियाँ परी रहबे नइहरिया मइहाँ, जई खेत वेत लगी जइहैं तही जाबे। अब हियाँ आयन तो हियाँ जौन है कि हियाँ खाना बनवउती तीनी भौजाई, अपना तो चली जाती लगावे आ छुट्टी पा जाती। अब हाँ बहिनी, देखा चूल्हे मइहाँ, चूल्हा अइसन नहीं भरत, लकड़ी कंदा कउ दइ नहीं जाते। अब बताओ, ये दुठे चैली दइ गई, यही मइहाँ कहो बनाई, कहो कस का करी। अम्मा, ये अम्मा। काहे खातिन मारी आफत खाए, का बा चंपिया? देख ली अम्मा, गैस वैस भराउतो नहीं, आ तीन तीन भौजाई, आ तीन तीन लरिका, दुइ दुइ ठे सबन के, आ हमार दुइ दुइ ठे लरिका, आ चंपा दीदी के लरिका, आ हमरे लरिका। आ बताओ हम कैका कैका खातिन पूरे घर भरेन खातिन खाना बनाई, या नहीं कि गैस भराए के दइ दिए तो हम बनावा करी। जब नैहरिया में परी हव, तब बनाए के दियाबे करिया भौजइयन का खाना, या तो फिर लगवही करे जाओ, आ तुम्हारी तीन तीन भौजाई लगावे जाती हैं, तब तुम बनाउतू खाना। आ जाए रही हुई लगावे तो खाना तो बनवाइन का पारी, या तो उनके साथे साथे ख्यातन का धंधा कराओ, तो लौट के सब जनी बनाओ खाओ साथे। अच्छा अम्मा, मने तुमहू भौजइवन का कैती करी हव, मने अपने बिटियन का कैती तो कबो जिंदगी भर लिया हव ना, हैं? का तो चली जाई, तुमका ना नीक लागत हुए तो, तुमका ना नीक लागत है, चली जाई अपने ससुरिया, रहा अपने पतोहन के साथे फैली के, तुमहू अपने पतोहियन में दीवानी रहतू, दीवानी। चलो हम जाई तो बना दाल भात सब्जी रोटी सब चीज बना के धरा, भौजइवा लोग तुम्हारी अब लगवही करके आई हैं, तो अपन खइहैं आए के लौटी लौटी के। आ सइगर का तनिक बनाई लिहो कि सबका पूरा पर जाए, तनिक नाप जोख के ना बनाए कि यहाँ को पूरा ना परे। ये बड़काई जीजी मंझिलाई जीजी, देखा अपने बुढ़िया कइहाँ, देखा चंपा चमेली बच्ची से जब काम करावे लागत है, तब बड़ा नीक लागत है, कलियाजा का ठंडक मिलत, ठंडक। चुप्पे रहा, नहीं मन्ना गई चंपा बच्ची चमेली होरी तो कुछ करिहैं ना। बना बनावा खाए का मिला, चुप्पे खाए रहा। चलो लगवही करके आई, लगाई लावा जाए खेत, लगाई डारा जाए, तो फिर आवा जाए लौट के लंच करके फिर जावा जाए दोबारा। हाँ चला बड़काई जीजी, यही से लौटी चला जाए। देखा बहिनी होरी, देखा भैया बाबू लोग, देखा, देखा, हमार तो कहू साथ देवइया नहीं। मने 15 जनन का खाना हम बनाई अकेले, आ तीनी भौजइया चली गई जू चोराए के खेतन में। अरे गाय रहा भौजी कि हमार खेत सूखे सूखे लगई है, सबके खेते में गौतू है। अरे तो बच्ची, हम कहाँ कहू का मुँह पकड़े है ना? अरे गाओ बजाओ लगाओ, कहू का पकड़े थोड़ा है ना? अरे बड़काई जीजी फिरी बनाओ ना, तुमहिन गाओ, तुमहिन गई है तो सबका गवाई। हो राजा धनवा रोपाई दा आषाढ़ लागे, आषाढ़ लागे हो आषाढ़ लागे, राजा धनवा रोपाई दा आषाढ़ लागे। हो राजा धनवा रोपाई दा आषाढ़ लागे। हो राजा धनवा रोपाई दा आषाढ़ लागे। कैसे का धनवा रोपाई मोरी रानी, कैसे का धनवा रोपाई मोरी रानी। हो रानी पनिया ना बरसे आषाढ़ लागे, हो रानी पनिया ना बरसे आषाढ़ लागे। आषाढ़ लागे हो आषाढ़ लागे, राजा धनवा रोपाई दा आषाढ़ लागे। आषाढ़ लागे हो आषाढ़ लागे, राजा धनवा रोपाई दा आषाढ़ लागे। बटे कजरी पे ननद के अवाई पिया, नैहरे हम जाइब पिया ना। ओ बटे कजरी पे ननद के अवाई पिया, नैहरे हम जाइब पिया ना। नैहरे हम जाइब पिया, नैहरे हम जाइब पिया, नैहरे हम जाई पिया ना। बगले बाबूजी के बैठे झगड़ा माई से लगावे, बगले बाबूजी के बैठे, ओ बगले बाबूजी के बैठे झगड़ा माई से लगावे, ओ झगड़ा माई से लगावे, झगड़ा माई से लगावे। ओ हमसे रोज रोज झगड़ा ना सहाई पिया, नैहरे हम जाइब पिया ना। हमसे रोज रोज झगड़ा ना सहाई पिया, नैहरे हम जाइब पिया ना। आवल बाटे ननदी कजरा के लगाई पिया, नैहरे हम जाइब पिया ना। हाँ बहिनी होरी, आ जब नंदी घरे आवे, ननद जब घरे आवे तो कहू ना जाए नैहरे, नहीं पता नहीं काव काव मांगी लई जाए ससुइयन से। बड़ी आजकल के नंदे बड़ी चालू होती हैं, आ बड़ी चुगलखोर, आ बड़ी नंबर 1 की चालू, पता नहीं काव काव मांगी लिए तो हमार पंचन के घरे सब लूटी लिए। हाँ बहिनी होरी, यही तनकिन का कहा था घर लुटनी ननदिया, हमारी चंपा चमेली एक जनी है, दुई जनी बच्ची हमारी नंद। अरे बहिनी पूछा ना, बहुत लुटती, बहुत घर लुटनी ननदिया है। बहिनी आप लोगन खिया ही बीत के नंद हैं या आप लोग अपने अपने मइका में ही बीत करतू है, हैं? बहिनी बताया जरूर कमेंट करके। ए बड़कई जिज्जी, ए बहिनी, भैया बाबू उनका नाव लइ लीन जात हई। बीना श्रीवास्तव बहिनी कमेंट करिन है, जय हो अवसान माता की। तो बीना श्रीवास्तव बहिनी, आपका बहुत बहुत धन्यवाद। अवसान माता आपकी सारी मनोकामनाएं पूरी करें। तो बहुत बहुत धन्यवाद बहिनी। दिव्या आईबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिहो। मोहिनी यादव बहिनी का कमेंट है, वेरी गुड, बहुत सारे दिल दिहिन। तो आपका मोहिनी यादव बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद, हमरी लोगन की तरफ से डबल ट्रिपल दिल, बहुत बहुत ढेर सारा प्यार। दिव्या आरबीएल चैनल का बहिनी जरूर सब्सक्राइब कर लिहो। गणेश गुप्ता भैया कमेंट करिन है, लिखिन है वेरी नाइस। तो गुप्ता भैया गणेश, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। हमरी मोटका जिज्जी के दिव्या आरबीएल चैनल जरूर सब्सक्राइब कर लिहो। अपर्णा वाजपेयी बहिनी और रश्मि वाजपेयी बहिनी लिखिन है, चंटाई की मिसाल पेश हो रही है, हमको भी सिखा देना। तो हमरी मोटका जिज्जी जौनी हमरी पतोह है, उनिमा तीनी बहुरियन मइहाँ सब गुण संपन्न, हर गुण से संपन्न है बहिनी। सीख लिहो चाहे जौन गुण सीखे के हुए, तब्बे ससुरे जायो सीख के। काहे कि इनौ गुण सीखा बहुत जरूरी हुआ, तबहिन ससुरे में बेड़ा पार हुआ था। अगिला कमेंट करिन है संगीता बिटिया, कुरुक्षेत्र से हूँ, लिखिन है, कुरुक्षेत्र से हूँ। बड़की जिज्जी, आप सब बहुत अच्छा गाना गाती हो और आपका वीडियो मुझे बहुत पसंद है, वेरी नाइस। संगीता बिटिया, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। हम आहिन झरखैन काकी, हमरी मोटकी पतोहिया का चैनल है दिव्या आरबीएल के नाम से, जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारा सा कमेंट कर दियो। मीनू सिंह बहिनी लिखिन है कि मस्त कॉमेडी वीडियो, तो आपका बहुत बहुत धन्यवाद मीनू सिंह बहिनी। हमरी मोटका जिज्जी का चैनल है दिव्या आरबीएल, जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे फिर से कमेंट कर दियो। हमरी संजू पांडे बिटिया कमेंट करिन है, भजन अच्छा लगा। बिटिया, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। हमरी मोटकी पतोहिया का चैनल तो आप सब्सक्राइब करे होइयो, और फेसबुक मा फॉलो करे हो, वही के लिए बहुत बहुत धन्यवाद बिटिया। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद, खूब ढेर सारा प्यार हमरी तरफ से। हमरे हरिओम जायसवाल भैया कमेंट लिखिन है, nice video, I am Hariom Jaiswal from Basti. तो भैया, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। और डीपी मइहाँ शायद बिटिया लगी, बहुत सुंदर है बिटिया। डीपी मइहाँ जौन फोटो लगा है, तो बहुत बहुत धन्यवाद। और बहुत खूब सारा ढेर प्यार बिटिया का और आपकी फैमिली का, बहुत बहुत धन्यवाद। अगला कमेंट है हमरी मनु मिश्रा बहिनी का, लिखिन, अरे जीजी लिए जाओ छोटका मंझिला को, जौन काल नहीं ले जा रहे वही के बात कहिन है, तो बहिनी जरूर ले जाबे। अब आप लोगन का कहा मान लीना, दोबारा जरूर नैहरे घुमाई देबे। आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। तो यही के साथ बहिनी लीन जाए इजाजत, तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, गुड बाय, टाटा। हाँ बहिनी, एक जरूरी सूचना, आप सब लोग ना फेसबुक पर हम जौन है चैनल बनाए हैं दिव्या आरबीएल 2 के नाम से, वहू पर जाके फॉलो कर लियो। खाली वीडियो देखत हो यूट्यूब पर, यहाँ वहू देख लीन करो, लेकिन फॉलो कर लियो। फॉलो करे के जरूरत है, फॉलोअर्स बहुत कम है। तो बहिनी होरी भैया व्यूअर जितने हमरे, आप लोग सब लोग सपोर्ट करत जाओ फेसबुक मा भी। तो आप सबका बहुत बहुत दिल से एक बार फिर से धन्यवाद। और इस समय चल रहा है भोले बाबा के कृपा पूरे सावन भर, तो भोले बाबा का आप लोग भजन करो, हम लोग भी कर रहे हैं ना, साथ साथ आप लोग भी करो, मनोकामना मांगो हमरे लिए और हम लोग मांगी आप लोगन के लिए। सारी मनोकामनाएं भोले बाबा जरूर सब भैया बहिनी दर्शक जितने हैं सबके मनोकामनाएं पूरी करें। और आप लोग हमारे लिए भी जरूर प्रार्थना करो कि हमारा जीवन खुशमय हो। तो यही के साथ बहिनी होरी जरूरी सूचना समाप्त हुई। बहुत बहुत दिल से धन्यवाद। आप फेसबुक पर जरूर सब लोग फॉलो करो बहिनी, हाथ जोड़ के रिक्वेस्ट है।